पतोहिया, अरे हे पतोहिया। का हुआ बप्पा? अरे तनिका हियाँ आउ रे, तोन्हन तो हरदम भितरिया में घुसरा रहत बाटेउ, कब्भौ बहिरवौ निखरियावा करौ। का हुआ बुढ़ऊ? हाँ, काहे निकाल तू हरदम घटा रहत है? पतोहिया, पतोहिया चिल्लावा करत बाटेउ। अरे हियाँ आउ रे, तनिका सुन ले। का हुआ? का चिल्लात है बुढ़ऊ? अरे बड़ी जोर से भूख लाग बाय रे, कुछ खाना पानी देबे? अरे भूख के हमार जीव निखरत बाय, और तू सब घर से बहरे निखरता नाय हयो। भूख लागे तोरे यही जुनिया, तोरे बड़ी भूख लागत बाय। अबे लड़किया खाए खाए स्कूले गए नहीं, एक कि तू आयो जनावे लागे कि हम भुखाई गए ना, नहीं तो। कतना भूख लागत है तोरे बुढ़ऊ, आओ यही जुन आए ना जावा करो, और तनिका कम खावा करो, जो दिन भर कुचुर कुचुर खावा करत हो। अरे हे पतोहिया, लड़का और बूढ़ यक समान होत है। जो तुसे खाना पानी मांग लीत है, तो यही मेर चिल्लाती है उ तो। सबेरे सबेरे तुम्हें के बनाए दे खाना पानी, है नहीं तो? ला दे बनाए के हम खाई। हाँ, देखत हो हाथ गोड़ वैसे नाई काम करत बाटे, और तनिका कुछ खाए पीबे रहबे तब्बे तो चलबे फिरबे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ बुढ़ऊ, वही खटिया बैठो। अब जब बन जाए खाना, तब बलैबा आयो, खाई लिहो। नौका उठ के चला आवत है खाना मांगे, हाँ? पता नहीं कतना इनके भूख लागत है, नींद बड़े लड़का भाई बाटे आए। बताओ ले हाल भैया, ये सस बेटवा पतवा होई गए है कि हमें सुतारे खाना नाई देते हैं, हमें खानवो कहिया तरसे के बाय। अब यही दिन बाकी रहा देखे के हमें कि खानवो ताई तरसी। नहीं, नहीं, भिन्नौका बना धई देई और तू ठूस के बैठ जाओ। का रे पतोहिया, सोझे सोझ बताई कि हमें खनवा देबे कि ना देबे? चुप्पा चाप रहा तू बुढ़ऊ, सबेरे सबेरे आइगा हमार दिमाग चाटे, हाँ नहीं तो। अरे राम हो, अरे भगवान हो, अरे रमवा हो। कहो बुढ़ऊ, तू हमारे मोहरवा पहिया आए के खोखो खोखो करत हयो, काहे नहीं बड़कऊ के लगा जाते हो कि तुम्हें बनाए के खनवा दियाए? तो हम इनका अकेले हिस्सा दे दिया बा, वही ना ले हैं। अरे जब लिए खोए, तो कहे एक बित्ता हमें जदवे दिहो, तो तुम्हें खवाउतिन काहे नहीं? आय? जाओ नहीं मुहारे पहिया जाए, नहीं मांगो। जब तू सब हमें खाए बिना तरसाए दियत हयू ना, जब हमहू कुछ कह डरैबे ना, तब तुम्हें सबका समझ में आए। हाँ, हाँ, बुढ़ऊ जाओ, कह डारो। का करबो तू? बहुत करबो, विधवा आश्रम में यहाँ चला जाबो। हाँ? नहीं तो कटोरा लेके भीख मांगबो, इससे ज्यादा का करबो तू, हाँ? तू सबे तो चाहते हो कि हम विधवा आश्रम में चला जाई, नहीं तो भीख मांगी रोडे पहिया। अरे बुढ़ऊ, तू बुढ़ापी जो हमारे खोपड़ी खाबो, ई नाई खिलाओ कहूँ चला जाई, हाँ? जाबो ना तू, अरे चला जाबो तो तपे क्या हम मैं? तू पाए मार के बुढ़ऊ, तू ऐसे चला जा, जाओ नहीं बड़कऊ के दुआरे पहिया खाना मांगो, वही तुम्हें बनाए खवावे, और उन्हें खोपड़ी चाटो तू, और हमारे मुहारे पे दिखाए ना पड़े आज के बाद। बड़कऊ ना दिया ना तो जाओ, चला जाओ विधवा आश्रम में, वहीं रहो। अच्छा नानी, अच्छा, अतना बड़ा घर दुआर बिल्डिंग बनवाए हन हम, वृद्धा आश्रम में जाए के ताई? अतना कमाए धमाए के हम घर दुआर बनवाएन, अतना प्रॉपर्टी इकट्ठा किहन, यही के ताई कि वृद्धा आश्रम में चला जाई? ए हो देखो दई के कोप कि अतना मेहनत मजूरी हम किहन, अतना धन जायदाद हम बटोरेन, घर दुआर हम बनवाएन, और मजा करें ये सब है। हमें केउ खाहिन का नाई देती न, खाना भी ना हमें तरसाए हईन। ए बुढ़ऊ, तो का करे बिटिया बेटवा पैदा किहो रहा? अकेला तू ही रहते हो, टंगरी फैलाए के मजा लेते हो, हाँ नहीं तो। अरे का तो तू सब हमें खाहिन का ना देबो? का करे सब बिटिया बेटवा पैदा करत बाटे? का करे अपने बेटवन के बियाह गवन करत है यही दिन का ताई? हाँ, यही ताई बेटवा के हमने बियाहवे किहो रहा कि पतोहिया हमार जब आ जाए तो भिन्नौका उठ के ओकर खोपड़ी खाई। तू पाए मार के ऐसे चला जाओ बुढ़ऊ, जाओ नहीं बड़कऊ के मुहारे के ये हमें चिल्लाओ। हाँ, हमार खोपड़ी ना खाओ, बताए दीत है। सबेर भवा कि नहीं? हाँ, आई के मुहारे खड़ा हो जाए, चिल्लाइए, "पतोहिया, पतोहिया।" बुढ़ंचो नहीं तो। अरे जाओ नानी, नहीं के जाओ, नहीं देबो तू खाना पानी ना, हमें तो लागत है कि अब तोहे सबके मनहिन का हमें करे के पड़ी। हाँ बुढ़ऊ, तू हमें सबके मन के करे जात बाटे, हाँ, का देखावा चाहत हो? चुपाई मार के ऐसे चला जाओ, ना तो ढकेल देबे ना, मुंह भर माटी खाबो। अरे राम हो, एक तो बुढ़ापी बेरा हाथ गोड़ नाई काम करत है, ऊपर से ये नानी लोग एहलंग से वहलंग दौड़ावत बाटीन। अरे घबराओ ना नानी लोग, जौन तू सब चाहत हो ना, अब वह हम करब। हाँ, हाँ, जाओ बुढ़ंचू, जौन करे खो ना, तौन हमार कर लियो, जाओ। बताओ ले हाल, इनसे नानी से खाना मांगेन, लेकिन ये हमें दिहे नाई। चलो भैया आए गए, बड़की पतोहिया के लगे, लव ऐसे मांगी, ई तो दियबई करे खाए के यहाँ। अरे हमार बड़की पतोहिया जौन बाय, उ समझदार है, पहले से आए गए बाय और हमार ढेर सेवा किहा है। हमार बड़की पतोहिया पढ़े लिखी बाय, छोटकी के छुतिहर नाई है। हाँ, ई तो खाना पानी दियबे करे। बड़की पतोहिया, अरे हे बड़की पतोहिया। का हुआ, मार चिल्लात बाटे हो? अरे ये सभे जान पता सब मर गए हुए, घरा में से केउ निखरते नाई है। बड़की पतोहिया, अरे हे बड़की पतोहिया, अरे यन्हन के सुनाई नाई पड़त है, जान पड़त है। हाँ, नाहीं तो सुने क बदियो में नाई निखरती है सब। का हुआ बुढ़ऊ, का हम कान बहिर किहा रहित है, हाँ? चार ठो चौवा चांगर है, उन्हीं पीछे तो हम वैसे परेशान रहित है, ऊपर से तू आ जात हो परेशान करे। अरे यह देखो इनका, यह देखो, आई के हमरे कपरवा पे यहाँ खड़ी होई गई है, हाँ? कूद के हमरे ऊपरा चढ़ लियो, मुड़वा पे यहाँ। तो का होई गवा? हाँ, बापे तो हुआ हमार, ससुर बाप समान हुअत बाटे, जैसे बाप वैसे ससुर। जेठ हमार तो हुआ ना तू कि तोरे अगवा ना खड़ी होई, नहीं तो छुई जाबो। अच्छा, अच्छा, तो बुढ़वा के कपारे प आइ के बैठ जाओ। हाँ, बैठब तो हइया बुढ़ऊ। हाँ, हाँ, ठीक बाय, चाहे हमरे ऊपर बैठो, चाहे कपारे बैठो, हाँ, नाहीं तो लाओ दियो खाना, हमें बड़ी जोर से भूख लाग बाय हमरे। खाना? अबे तो हम खाना बनाए नाई हन। सबेरे से जब से उठी था तब से नहीं गाय गोरू पीछे लाग रही था। हाँ, अबे खाना कहाँ बनाए हन? अरे मोटकी, जून होई गवा, तैं अबहीं खाना नाई बनाए बाय रे। अरे कहाँ कवन जून भवा बुढ़ऊ? हाँ, भिनौका तहार आती कलकलाए लागत है मारे भूख के। अरे हे बड़की दुलहिन हे, लड़का और बूढ़ एक समान होत बाटे। ई जून होई गवा, लेकिन अबे हम कुछ खाए पिए के नाय पाए हन। अरे दुलहिनिया, चाय तो हम वैसो नाय पीत है, जानते हयू, तो कुछ ना कुछ तो बनाए के हमें खवाई दियो। अरे अपना सबे तो एक एक लोटा चाय और पाव और जीरा सब खाए खाए के पेट भर लिहू है, तो तनिका हमहू ताई कुछ बनाए दियो, खाए लेई। हाँ, हाँ, बुढ़ऊ, हम सत्यार तो रहित है, हमें तो कोनो काम धंधा रहत नाई है कि ये चक्कर चाय बनाई, वही मइहाँ गोरू बछरू देखी, फिर लड़कन बच्चन का स्कूल पठाई, और ओकरे बाद में तुहे ताई बरहा बिंजन बनाई। अरे मोटकी, तो कल लड़कन के यहाँ वैसा पठाई दियत है यो, वे कुल नाई खाए पी के जाते? अरे बुढ़ऊ, लड़के बासी तेवासी गरमाए के खाए चला जात बाटे, तू खावा बासी? हाँ? अरे पतोहिया, पूरा जिंदगी हमार निखर गए, कबो हम बासी तेवासी नाई खाएन, तो अब हम बुढ़ाए गए ना, तो हम बासी तेवासी खवैबो? कहो बुढ़ऊ, तो का सबेरे सबेरे केउ भंडारा उल्टे बाटे कि तुहे ताजा ताजा बनाए के दिया बाय? अरे दुलहिनिया, तो का करत हो सबेरे से तू सब कि अबहीं तक खाने नाई बनाए पायू? अरे बुढ़ऊ, इतना बड़ा घर दुआर बाटे, इतना बड़ा दुआरा मुहारा है, सबेरे उठे का बहारो टहारो, वही मइहाँ चार ठो गोरू बछड़ू है, उन्हें चारा पानी खवाओ और गोबर पानी करो, हाँ नहीं तो। तो ई बताओ बुढ़ऊ, हमार कुल में टेम नाई लागत बाटे, वैसे होई जात है। ई बताओ, रुपया पैसा तू मोरिया मोरिया धरत है, तो करे के का हम करब? अच्छा ए बुढ़ऊ है, अब चुप्पे रहो, बोलो ना ज्यादा, बताए दीत है। अरे तो का खनवा हमें ना देबो? अरे बुढ़ऊ, जब कही तो तुसे कि हम खनवा नाई बनाए हन, तो का दे देई? तुहे ईटा पाथर दे देई? वह खा लियो, कूड़ा तहार भरी जाए। चलो बढ़िया बाय, नाई बनाए है, अब बनैबो ना किहू, ऐसा बिना खवायन बुढ़वा का मार डारेउ। अरे बताओ ले हाल भैया, दुई दुई पतुआ हाछत ही, और बुढ़वा कहिया खाने नाई मिलत है, खाए बिना मर जाए बुढ़वा। घबराओ ना नानी लोग, जवन तू सब चाहत हो ना, अब वह हुए। का करबा बुढ़ऊ, का कइ लिया बाऊ? अरे गोड़ दियब कुल, गोड़ दियब, जैसे कुल बनाए हैं ना, वैसे गोड़ दियब हम। तब ओकरे बाद ना मूड़े पे हाथ धइ के रोइबा। अरे जितना तू सब हमार दुर्दशा करे हो बच्चा, अगर आज हमार बुढ़िया जियत होत ना, तो ई दुर्दशा हमार ना होत। अब तक वो हमें बनाए खवाए दियत। अरे बुढ़ऊ, तहार जवन दशा है ना कि बुढ़िया होत ना तो वह कोनो कोने में बैठ के रुआवत। हाँ, भले ना है बुढ़िया, इतना बुढ़ाई गए हो तो उतना जोर जोर चिल्लात हो, करेजा हमार फाट जात है। तो बूढ़ा तहार ई बात कहाँ सुन पाउतीन? अरे हम कुल समझित है, कुल बूझित है। तुहैं सबका वह चाहत रहा कि हमहूँ नुपुर जाइत और तुहैं सबका फैलहरा होइ जात। अरे बुढ़ऊ, ऐसे दिनों रतिया चिल्लात रहे हुए, तब तो बूढ़ा चली गईन, नुपुर गईन। उतना जोर जोर हमरे सबके ऊपर चिल्लात हो कि जौने यहू सब नुपुर जाए, हम रही फैलहरा मइहाँ। हाँ, नहीं तो, लेकिन डराओ ना बुढ़ऊ, हम सब ना मरब, हम सब ना नुपुरब। और तनका शांति से रहो, अब तोहार घाटन जाए का नंबर आई गवा। अरे हाँ, यह चाहत हू सब जनी कि बुढ़वा केतना जल्दी मरी जाए। आ कुल राजपाट लेके हमहिन सब बैठी, हाँ, गोड़ पसाराए। कुल जानी थे बुढ़ऊ, चारू अलग तो हमार सबके बुराई बतुआत है, कहूँ उनके घरे, कहूँ उनके घरे। केकरे घरे गए रहन, कहिया गए रहन हम? आय केकरे घरे तोन्हन के बुराई हम बतुआनेन है? हाँ बुढ़ऊ, जैसे तू बतुआन होबो ना जाने। पहिले न बनाओ खाओ, ऊपर से घरे घरे जाए के बदनामी करिहैं हमार सबका। झूठ मूठ जौन तोहर सबका कहे क हो ना, उ कह लियो। और जितना हमरे साथे गलत करत है ना, उ भगवाने जानत है। का गलत करी थे बुढ़ऊ तोरे साथे? का गलत करी थे? सोझे खाना तू दोनों जनी नाई देती है, ई गलत नाई करती है? अरे ना टेम से खाना दियो ना पानी दियो, 10 दाई भूखबे तब लाई के दियत है तू सब है। अरे उनके मुहारे पे गए तो वे दुरिया के भगाए दी, तोहरे मुहारे पे आन तो तू दुरिया के भगाए दिहू। ई बताओ का हम्मे तू सब कुकुर समझ लिहू है? हम कुकुर हुई? आय बताओ, हम कुकुर हुई? अरे दादा, हमरे घर दुआर और हमन का तू सब एकदम से बहल्ला बनाए दिहू है। अरे हमरे बनावा ई जगह जमीन हुए, खेती बाड़ी हमरे हुए, प्रॉपर्टी सब हमरे हुए, और हमहिन कहिया सुतारे सब खाना पानी नाई देती। ए बुढ़ऊ हे, ढेर तू चोकरौ ना, तोहरे चोकरे से हमार मूड़ पिराए लाग, और हमरे दुआरे पे तू देखाए ना परो, वही ठैरे बैठा रहा करो, जब हमरे बन जाए तो तुहे लाए के हम वही दे देबे, वही खाए लीन किहो। लेकिन आज के बाद तू हमरे दुआरे पे आए ना, देखाए ना परो, बताए दीत है। चलो ठीक है बच्चा, कइ लो सब जनी अपने मन के। जब तू सब अपने मन के करत है ना, तो अब हमहू अपने मन के करब। अरे बुढ़ऊ, का अपने मन के करबो? हाँ? अभी अपने मन के करिहैं। अब बुढ़ापी बेरी यही नंगई करत है, और तुहे कुछ करे तो आवत ना है, नंगई करो खाली। अरे राम, कहित बाय खनवा देबे कि ना देबे? ना देबे बुढ़ऊ, हाँ, का कइ लेबो, हमार ना देबे। चलो ठीक है, ना दियो। अब हमहू तुहे सबका ना दियबै। हाँ, जतना तुहे सबके चर्बी चढ़ी है ना, कुल चर्बिया तुहे सबके झार लियब अब हम। अपने तो मांस चढ़ा ना है बुढ़ऊ के, हड्डान घूमत है, और हमार मोटाई देख देख के जरत है ये बुढ़न चऊ। रहा तू सब है, बहुत राज कइल हियो, अब तुहे सबका राज हम कराइत है। बताओ ले हाल यह देखो दायु के कुअप, कि जगह जमीन कुल हमार, धन जायदाद कुल हमार, और चार रोज का आई ये सब है नानी लोग मलकिन होइ गइन हमरे जायदाद के। ये सब चाहत ही बुढ़ापी बेरी हम भीख मांगी। अरे जौन कुल बनाए सिरजन संहारन, ओम्हा हमार कोनो अधिकारे नाहीं रह गए। अरे ये सब है अब हमें खाना नाहीं देतिन है। अरे इनके मुहारे जाई ये भगावे, उनके मुहारे जाई वही भगावे। एकदम से हमें सब कुकुर समझ लिहा है। आए हम कुकुर होइ गए हैं। हाँ नानी, तोहरे सबके मना कइ देबे हम, तब्बे तू सब जनबो कि बुढ़वा कौन चीज हुए। जाओ बुढ़ऊ जाओ, जवन करे के होए तुहे तवन कइ लिहो। अरे हो देखो भैया, इन्हें सरऊ का, ये आए है दूसरे के मुहारे पहिया बैठा है। हो भैया। का हुआ दादा, तू हियाँ कैसा है? अरे भैया, तोहरे मेहरारू से खाना मांगेन, तोहरे भयो से खाना मांगेन, दोनों जनी नाई दीन। तो ई बताओ कि हम्मे तू सबे खाना पानी देबो कि ना देबो? जहर खाए ले बुढ़ऊ। आउ कहा भैया, जहर खाए लेई? उठाए के मारब है लठिया, मुड़वा तहार दुआना होइ जाए। अरे ये सरऊ बेटवा हुआ हमार बेटवा, इनसे खाना मांगित है तो कहते जहर खाए लो जहर। और काउ कही? हाँ, दिन भर तो तू कुचुर कुचुर खाते रहते हयो। हाँ, तीन चार चक्कर खात हयो, यहाँ एक चक्कर पचते नाई है और ये दिन भर खात है। अरे एक चक्कर तो खवाए नहीं पाते है और दिन भर के खवावत है भैया। इनसे ससुरऊ से खाना मांगित है तो हमें जहर खवावत है। घबराओ ना बच्चा, दिखाई देबे आपन हम कि कवन मेर हम हयन। इतना तुम्हें सबका हमरे शासन करे क है ना, कइ लियाओ। अब हमार बारी है, अब तुम्हें सबका सोझवाइब हम। और बस चले ना तो तार घेचवा दबाई दी, मरी जाओ तू, छुट्टी मिल जाए। घेचवा दबाइबो हमार सरऊ, आय तू घेचवा दबाइबो? ठीक है, अब जौन नाई करा चाहते रहे ना, वह कइ देब तोहरे सबके साथे। हाँ, घबराओ ना बच्चा। ये दिन भर हमरा मेहरारू परेशान किहा रहत है। कहूँ कहिया भूख लागे खाना दे दियो, कहूँ कहिया पानी दे दियो, कहूँ लेटरिन जाइत है डिब्बा भर के दे दियो। हाँ, दिन भर हमें मेहरारू का परेशान करिया, हमें लड़किन का परेशान करिया, चौबीसों घंटा सबका परेशान किहा रहत है। ठीक है भैया, तू सबे बहुत परेशान हुअत हो ना, तो अब ना परेशान हुआ, हम आपन व्यवस्था कइ लियब। हाँ, हाँ, जाओ, आपन व्यवस्था कइ लियो तू। हाँ, हाँ, सरऊ, हम आपन व्यवस्था कइ तो लेबे करबै। रहो अपने मेहरी लड़का के लइका। 2 मिनट शांति से बैठा का रहन, आइ के ये हमरे जीव का कचाहिन कइ दीन, हाँ, नाहीं तो। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट में यहाँ जरूर बतायो। और आगे बुढ़वा के साथे का होत है, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो। ई वीडियो यहीं समाप्त होत है। तो मीना देवी बहनी कमेंट करथिन, "वेरी नाइस वीडियो मोटका ललका जिज्जी, मजा आता है आप लोग का वीडियो देखकर मुझे।" तो मीना देवी बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो को देखे लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। आसिफ शेख भैया कमेंट करथे, "अच्छी थी कहानी।" तो आसिफ शेख भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो को देखे लिए, हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, आप सबका के के अवधी कार्टून के तरफ से ढेर सारा प्यार एवं बहुत बहुत धन्यवाद।